अरे बाप रे बाप, ई तो घाम निकर के दादा। यतनी जून तक हम सूती रहि गए। अब जब तो बुढ़िया जान जाई कि हम यतना देर तक सूते हैं तो पूरा घर सर पे उठाई लेई। कर कर कर, अब हमरे ऊपर बरसी है दादा, बिजली घतन कर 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 बरसत हैं। अब ऐसे कड़की बुढ़िया हमरे ऊपर, अब का करी, अब का करी हमार दादा? हमरे कुछ समझ नहीं आवत है दादा, कैसे बची हम बुढ़िया से, कैसे बची? हमहू के देखो का जानी केस बूढ़ा टूढ़ा से डेराइत है, बूढ़ा का कइ पइहैं हमार। लेट होई गए तो होई गए, रोज तो सुबहवे उठी था ना, आज कहूँ लेट होई गए तो का उखाड़न है बूढ़ा टूढ़ा। वैसो भी काम वाम कई के हम थक चुके हैं, थक। अब हमार शरीर ना दुई चार रोज खत्ती आराम मांगत है, आराम। वैसे तो हमें आराम मिली नहीं, बीमारी का बहाना धई लेत है। दू दू ठो देवरान ही नीचे से ऊपर संभारे, अब हम आराम करब, तब पे कोनो काम जाए करब। और हाँ, हमार अम्मा सिखाए रही कि जब बे काम करे के ना मन करी, तब बे मूड़ पिराए के बहाना कइ लियो, पेट पिराए के बहाना कइ लियो और सूत जा दो चार घंटा, नींद उद पूरा कइ लियो। हाँ, तो आज हम अपने अम्मा के कहत चलबे। हाँ बहिनी, आग लागे धुआं फूटे, काम काज जिंदगिया भर तो करे के रहत है, कभो ना आराम मिलत है, तो काहे ना हम बीमारी के नाटक कई के आज आराम धई लेई। हाँ, नहीं तो। बड़की, ये बड़की दुल्हनिया, शैतान का नाम लियो, शैतान हाजिर। आओ बूढ़ा आओ, आज एक चुल्लू पानी न पाइबो हमरे हाथे। आओ, आज हम ना अपना सेवा कराए लियन ना तुहसे, तो हमरो नाम फलानी ना है। हाँ, ई देखो मैया, ई हमरे घर के धिया पतोहिया हो। सात घड़ी भर के सोवत ही, सूतत ही, सूतत। क्यों घर के धिया पतोह सोवत होइया इतना बजे तक? जौन मेर का हमरे घरे होत बाटे, परी बाटी ही अभी तक परी। मोटका, ये मोटका, मने अभी तोहर सभिया नाई बहका। रतिया भर पहरा वहरा दिया ही का, मने यू जुनिया तक सूते बाटी। आय, उठबू कि नाई? आय, आय, अरे अम्मा, अरे सासू अम्मा, पूरा दहिया तो जैसे लागत बाटे कि उ मुंगरा और डंडा से पीट धारे हो। अरे अम्मा हो, कब से उठी है हम? 5 बजे उठी है हम, लेकिन खटियवा पर से हिम्मत नाई होत बा कि उठ के खड़ी हो जाए अम्मा। बहुत दर्द बाटे शरीरिया में, हहुआई के बुखार चढ़ा बाटे, हहुआई के। आहि रे मोरी मैया, हमें लागत है 200 डिग्री हो गए बुखरवा हमरे। बुखार चढ़ गए, अभी रतिया के डुबकी कड़ी भात बनाए रहियो, थरिया भर खायू और सुबेरे होत बीमार हो गयू। आय? अरे सासू अम्मा, बीमरिया का बताए काई कि यहाँ हम आवत है। नीक सूख रहन तो बनायन खायन, आज बीमार हन तो का सुनावत बाटियो? आह, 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 अरे मोरी मैया हो। दहिया तो गरम नाई लागत बाटे, कौन मेर का बुखार तोहरे चढ़ल बा? अरे अम्मा, हमरे ऊपर वाला बुखार नाई होत है, अंदर वाला बुखार होत है, अंदर वाला। अंदरवा से दहिया जरत बाटे जैसे आग, ऊपर से नाई मालूम पड़त है, बहुत तेज बुखार चढ़ा बाटे अम्मा, 200-250 लागत है बुखरवा भा। अरे बाप रे, उठ नाई पाइत है, उठ नाई पावत ही अम्मा, उठ नाई पावत ही। आज तो लागत है कोनो काम वाम हम ना कर पाइब। अरे बाप रे बाप, केतना तबीयत खराब बाटे दुल्हनिया का। हम तो कहन वैसे मन बढ़ाई के सूतत ही। आहि रे मोरी मैया हो, केतना उल्टा सीधा बोल दियन हम बेचारी के। दुल्हन, ये दुल्हन, तू काम काज का टेंशन ना ले, तू आराम करा, आराम। तबीयत नाई ठीक बाटे, ना हो या खुराक दवाइया खाई लियो, बेटउआ से मंगाए हैं, और ना ठीक होई तो बंगाली डॉक्टर के यहाँ दिखाई देबा तुहें। और बताई दी तो तोहरे दोनों देवरनियन के, जौन काम धाम है कुल कई ढाइया, तू आराम करो, आराम। अरे बाप रे बाप, बिना बीमारिया के हम दवाई खाई ली, कहूँ यस ना हो दवाइया खाई ली और बीमार होई जाए हम। अब का करी हमार दादा? ए छोटकी मझलकी, लइया तो डहरिया दवाई रखा, लइया तो दोनों मिली, लइया हे आओ। अरे बाप रे बाप, बिन बीमारी का दवाई खाई ली, अब हम तो बीमार होई जाब दादा रे दादा, उहो खाली पेट। सुबहरवा पछलहरवा खाए हन एक थरिया भात, अरे दादा, और एक लोटा कड़ी धरे रहन लुकुआए के, उहे खाए हन। और अभिन तक कुछ खाए नाही, और बुढ़िया हमें दवाई खवाए देई तो कहूँ चकरी वकरी खाए के हम चक्कर ना आए जाए हमरे। दादा रे दादा। दुल्हन? हाँ अम्मा। टेंशन ना लियो दुल्हन, अब खाई लेबू दवाई, तार दोपहर भर में कुल छूमंतर हो जाए दर्द वर्द, टेंशन ना लियो। का बा सासू अम्मा, ई कैसन दवाई वाई मंगाई हो कि एकर तबीयत खराब हो रहा है? अरे मझिलकी दुल्हन, ये तोहरे जेठान का तबीयत खराब है, अंदर से बुखार चढ़ा है, अंदर से। और देहिया भर बहुत पिरात है, तो उहे कहन लाओ दवाइया ववाइया खवाई दे, एक दुई घंटा में आराम मिल जाई। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, कहाँ हो गया दादा तुहें? तुहें अचानक बुखार चढ़ गए, लेकिन मुड़वा उड़वा तो ठीक लागत बाटे, ठंड लागत बाटे, बुखार नाई लागत बाटे जिज्जी। आई गई भतार काटो घर को हुज्जत करे। आई गई, मुड़वा गरम नहीं बाटे, ठंड बाटे, है नहीं होने, है नहीं होने। भतार काटो नहीं के। जिज्जी, ये हमार जिज्जी। का होए? अरे माई, बोले के हिम्मत नाई होता, लेकिन तोहरे दोनों जनी जीजी, जीजी, जीजी मार के कहले बाटू। अरे दादा हो। अच्छा जीजी उठो, हई दवाइया खाई लियो, अब देखो टन टन होई जाबू 1 घंटा में। रख दियो ललका, रख दियो, अब हम खाई लेब दवाइया, परेशान ना हुए तोहरे सब। कौन परेशानी बाटे जिज्जी, लियो खाई लो दवाइया लियो। दखिना, तनी एक गिलास पनिया लइ आओ जिज्जी, दवाइया खाई लेवा तो। हाँ, हाँ, ललका जिज्जी लाइत है। लियो जिज्जी, हई दवाइया खाई लियो, खाई लियो। हाँ, लियो, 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 दवाइया खाई लियो, लियो जिज्जी। हेलो जिज्जी, लियो, ले लियो पनिया, ले आन हम, पी लियो, दवाइया खाई लियो, जल्दी से ठीक हो जाए तोहार। अरे दादा हो, इनके सब तो और हमार जियरा आजिज किए हैं, जे कहूँ हम ई दवाइया खाई लियन बिन बीमारी के, तो और बीमार हो जाब हम। अब कौन तरकीब लगाई? लियो जिज्जी, खाओ दवाइया। अरे छोटकी मझलकी, देख किचन में कौन आवाज आवत है बर्तनवा गिरत परत है। कहूँ कुकुर बिलार ना घुसाए हो, दूधवा जुठार देवे। जाओ, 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 जल्दी देखो। अरे बाप हो बाप, ललका जिज्जी, दूधवा दुई का वहीं आए रहा, कहूँ सही में ना कुकुरा बिलरिया जुठार दिए हो, गिराए दिए हो। अरे माई, नहीं तो तुमसे कही था कि दूधवा वहीं धई दिया करो सिकारवा, सिकारवा, लेकिन तू सुनते नहीं हो। जल्दी चल, जल्दी चल, नहीं कुकुरा बिलरवा सही में ढरकाए दिए तो कुल बेकार हो जाए। चल। अरे दुल्हनिया, अरे अम्मा हो, देखो दुअरवा पे कितना कुल कुकुर बाटे। अब हग मूत दे हैं तो उहो एक ठू काम बढ़ जाई। दादा रे दादा, जाओ भगाओ, काहे हम बीमार हो गए हैं। बीमारियों में हम आराम नहीं बाटे। जाओ अम्मा भगाओ, जाओ भगाओ। अरे दादा रे दादा, अभी इनका हमार दोनों दुल्हनिया घर दुआर साफ किहिन, दुआर उआर कुल कुकुरे फिर हग मूत दी हैं। भगाई जल्दी से इन्हन कने, फिर साफ सफाई करे के पड़ी। वैसे हमरे बड़का का तबीयत नहीं ठीक है। हाँ दुल्हन, तू दवाइया खाई लियो तो खाई ली। हाँ अम्मा, दवाइया खाए के आराम करब, तू जाओ भगाओ कुकुरे उकुरन के, हम आराम कर लियब। बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं ते पड़ी आई, हमें दवाई खियाई है। दवाई खवावे सब लपटियान रहा है, पड़ी आई सब। गइन दादा, अब ई दवाइया के हम का करी? एक ठो दवाइया खाई ली थे और खाए का ओका फेंक देब एक ठो और धई ले थे अपने लगा। चलो आओ दवाई राम, अब तोहरो काम तमाम लगाई। फेंक दे ई दवाई तो, फेंक दिहन दवाई वाई, अब चली लेटी आराम करी। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी। अब का भय दखिनहा, का मार के जिज्जी जिज्जी कही यही बाटियो, अब तो आराम कई लेन दियो। अरे हम कहत रहन कुछ चटकार खाए के मन करत हो तो बताए ढारो, जात रहन खाना वाना बनावे, कस बतौतियो का बनाई। अरे का बताई, बुखरवा के नाते तो कुछ खाए के मन नाई करत है। अब पूछता ही तो एक काम करो, छोला बनाए ढारो। छोला के सब्जी और 20-25 ठो पूड़ी, ये से ज्यादा नाई खाए के मन करत है, ये बनाए ढारो हमरे खातिर। आई my God, बाप रे दादा, खाऊ के नाई मरा करत बाटे और 20-25 ठो पूड़ियो खाई है। अपरंपार है बहिनी जिज्जी की लीला। अब जाबू कि नाही कि हमरे मुड़वे बैठी रहबू? हाँ, जाइत है दीदी, जाइत है, जाइत है, जाइत है। और जितना कहन वतने बनायू। ठीक है जिज्जी। बीमार हुए के बाद कितना मौज है मौज। पूछ पूछ के देवरनिये खाना बनइहे ना तो 2-4 दिन में मोटाए ताजा हो जात। ऐसे पूछिए तो मेर मेर के खाना बनवाइब और खाइब। कितना मौज है हमार। अब 2-4 दिन नहीं, कम से कम 10 रोज का नाटक करबे हैं। 2 दिन बाद। हाँ, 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 बचा तो बाटे, हम तो कहीं खत्म होई गए होई कुल। अरे मोरे मैया, मुँह में पानी आ गया देख के। उ का है ना भैया बाबू लोग, हम बीमारी के नाटक धरे ही, हमार देवरनिया परस के लेके गए रही, परस के लई गए रही, लेकिन चार ठो रोटी, एक थरिया भात और दुई ठो चिकन खाए रहन। और ज्यादा खातेन तो इहे कहतिन कि बीमार ही और खातो ही। इही नाते इतने खाएन, लेकिन पेटवा भरा नाही। हाँ बहिनी, पहले देख ताक लिए कि उ आवत ना हो, फिर थरिया निकाल के चाप लिए। पहले पेट पूजा, फिर कोनो काम दूजा, है नहीं तो। यारो ओर से केहू दूर दूर तक नाई देखात बाटे, और यहू ओर से नाई केहू देखात बाटे। लागत है हमार दोनों देवरनिये खेते गई हैं और बूढ़ा गई हैं घर दुआर देखे। अब बढ़िया यह चांस मौका बाटे, चली तो बैठ के चापे। परस लिए ही दादा और कुल लॉलीपॉप लिए ही छाट छाट के। हमें बहुत नीक लागत है। अब केहू आवे से पहले जल्दी जल्दी खाई ली और थरिया धई के धोई दी। अब जाके यह पेट भरा है। हाँ, चली अब जल्दी से थरिया धोए धई दी। अरे, यहाँ तो एक खाँचा भर बर्तन धरा बाटे धोवे के। अरे बाप रे बाप, वही हम्मे का करे के, चाहे एक खाँचा धरा बाटे, चाहे दुई खाँचा, हम्मे तो आपन इहे थरिया धोवे के, धोए के ले जाए धई आई, न कि जाने न कि हम दोबारा खाए हैं। बड़की जीजी, अरे मोरी मैया, यनहन दूनी मिली कहाँ से टपक पड़ी दादा। जीजी, का करत ही मोर जीजी? हाँ, हाँ, अरे बाबू, अरे ललका दखिनहा का करबे? चार ठो बर्तन और कहन लाओ धोई ले, तोहरे दूनो जनी दिन भर काम करत हियो। थक जात होइबो तोहरे दूनो जनी, उहे सोच के हम सोचन लाओ हथवा बटाई ले। लेकिन माज नहीं पावत ही, बहुत जोर से दहिया पिरात है। ये हमार जीजी पगलान बाटिउ का? मने तोहार इतना तबीयत खराब बाटे, तू आई हू बर्तन धोवे? हमरे सब कई लेबे जीजी, तू उठा, उठा। हाँ जीजी, जाओ, जाओ, हमरे सब कई लेब बर्तन धोए लेबे, तू जाओ लेटो, आराम कई लियो। धोए लेबू तब? हाँ, हाँ जीजी, कोनो में शक बाटे का कि ना धोइब? ठीक है, तब हम उहे खटियावा तक पहुँचाए दियो। चली नहीं पाई थे का करी, ना कुछ खवाते हैं। हाँ जीजी, चलो। हे सासू अम्मा। का भे छोटका दुलहिन? अम्मा, एक हफ्ता से बड़की जीजी के तबीयत नाई ठीक होत बाटे, खटिया पर से उतरत नाई हइन। ऐसे कैसे चली अम्मा? डॉक्टर वॉक्टर के बुलौती या तो लइके चलती, उन्हें देखौती सुनौती। ना जनी कान का होई गए उन्हें। हाँ रे मझलकी दुलहिनिया, एक हफ्ता से खटिया पर से उतरत नाई ही। हम्मे लागत बाटे ओकर ज्यादा तबीयत खराब। हमहू सोचत हई ओकर लई चली बस्ती और बढ़िया डॉक्टर के देखाए ढारी। सोचो ना सासू अम्मा, लइके चलो। आजकल बीमारी कोनो वर नाई है, पता चले और कोनो गंभीर बीमारी होइ जाए तो झनके के सिवा और कुछ नहीं मिली। सही कहियो, लेकिन उ तो चल वल पावत नहीं। एक काम करो, एम्बुलेंस बुक करवाओ, वही से चला जाए, लई चले। ठीक है अम्मा, एम्बुलेंसवा बुक कई देत है और बड़की जीजी से कह देत है कि तैयार हो जावे, चले खे बस्ती। हाँ, हाँ दुलहिन, चलो हमहू चली थे, चलो। कैसे बनी हो रामा, कैसे बनी फुलौरी बिना चटनी, कैसे बनी? जाइत है इंस्टाग्राम पे वीडियो बनाइब और हमहू फेमस होइ जाब। और जब फेमस होइ जाब तब चौतरफा लोग हमें चिन्हिया पहचानिया, हमार नाम होई कुलोरियन। और जब हम कहूँ आइब जाइब ना तो कुलोरियन भीड़ लाग जाई भीड़, और सब जनी कहिए मैडम जी एक सुल्फी, एक सुल्फी। अरे दादा रे दादा, बड़का जीजी आई गई, बड़की जीजी के माई लोग भतार काटो। ना जानी कान का इन्हरे जीव का लपटियान रहालिन। ना जानी इन्हन के काव घटा रहत है। हर 2 मिनटवा में बड़की जीजी, बड़की जीजी, है नहीं तो। बड़की जीजी, ए बड़की जीजी, ए जीजी, उठ के बैठो, उठ के। लइके चलत बाटी तुहें बड़े अस्पताल में दिखावे। जीजी हो, काव कहत बाटियो? हाँ, हमें बड़े अस्पताल में दिखावे? लेकिन काहे? लेकिन बड़की जीजी, एक हफ्ता से पड़ी हयू, अबे कोनो अंदर में कोनो और बीमारी होई जाई तब का करबो? इही नाते हमरे सब सोचा गए, बड़की जीजी के लइके चली, कोनो बढ़िया अस्पताल लइके चली, देखाए ढारी। अरे भली भऊ, तोहरे सबका भी एकदम लीला अपरंपार है। कौन जरूरी है इतना खर्चा वर्चा करे खत्ती? हम ठिकाए नहीं जाबे का? देखत बाटियो कि पैसा वैसा कितना दिक्कत बाटे। अरे यह बंगलिया डॉक्टरवा से एक आध खुराक और दवाइया लई लेब, खाई लेब और ठीक होइ जाब। कोनो जरूरत नहीं है बस्ती वस्ती दिखावे के। अरे दुलहिन, काहे नहीं जरूरी बाटे? पैसा कौड़ी तो आवा जावा करी, तुहसे बढ़ के थोड़ी ना पैसा कौड़ी है। परिवार सबसे बड़ा धन होत है दुलहिन। अरे सासू अम्मा, तोहरे लोग झूठे परेशान बाटियो। हाँ, हम ठीक होइ जाबी एक दुइ दिन में। एक हफ्ता के दिन और आ जात है, तोहार तबीयत उबीयत नाई ठीक होत है, हमरे बड़ा टेंशन होत है दुलहिन। कहूँ बुखार बुखार दिमाग के चल गए, पगलाए वगलाए गए तो हमार का होई, हम का करब? अरे मोरी मैया, ई तो हम बड़ा बुरा फंसेन, अब कौन दिमाग दौड़ाई? अरे हमार दादा, अब जो कहूँ डॉक्टर में यहाँ चली गए तो बड़ा बड़ा सुई लगइहैं और ग्लूकोज चढ़ी। नाई दादा, हम तो नाई जाब, हम नाई जाब। लागत हमें कुछ करे के पड़ी, लेकिन हम काव करी, काव करी रे दादा? हाँ, आई के दिमाग में आइडिया। मझिलकी दुल्हनिया, बोलाए रहे एम्बुलेंसवा? हाँ अम्मा, बोलाए रहन, बस अउते होई। होई सकत है आइ गए हो। अच्छा अच्छा, आइ गए होई तो चल पकड़ बड़की के, लइके चल एका बहरवा। चलो जीजी, पकड़ लिए ही, चलो उठो। आओ आओ, चलो। छोड़, छोड़ रे, छोड़ ना, छोड़। अरे, अरे, अरे मोरी मैया, ई का भय? अरे दादा, ई का होत बाटे बड़की जिज्जी के? ना छोड़ब, ना छोड़बे। चुन चुन के बदला लेबे, एक एक जन से बदला लेबे। बड़की, ये बड़की दुल्हनिया, का होत बाटे तोका? ई कुल का होत बाटे दादा? ये बुढ़िया, कौन दुल्हनिया रे? कौन? हम कौनो दुल्हनिया नाहीं होई, हम पोखर में रहित है, पोखरा पा लइके चलत तोहन कहिया। पिपरा पे की चुड़ैलिया होई, ई रोज मोटकी आवत रही हुआँ, इस्ता बनावे। ये अम्मा, अब बोलाओ कोनो बाबा का, अब एका दवाई से नहीं दुआ से ठीक होई। बाबा? कौन बाबा? बाबा बाबा हमार कुछ ना बिगाड़ पइहैं। ये आवत रहिन इस्ता बनावे, आवत रहिन, पकड़ लेहन, पकड़ लेहन, और तोहनो लइके चलबे अबकी कुल्हिन कहिया, तोहन का लइके चलबे। तो चुड़ैल बहिनी, हमरे पतोहिया छोड़ दे, छोड़ दे बहिनी, हमरे पतोहिया का। तुहू पगले बाटी चुड़ैल बहिनी, केकरे शरीर में आई गई, केथू लायक नहीं हमार पतोहिया, छोड़ दे ओका। का कहत बुढ़िया, एकरे ऊपर ना आया वो मटकी के, तब केकरे तोरे ऊपर आई हो बुढ़न चाओ? अरे वो बहुत गन्हौर बाटी, चार चार पाँच पाँच दिन नाई नहाती, वो के ऊपर का करे चली आ गई। अच्छा, ऐसन बात हो तो तुम तोरे ऊपर आई जाइत, आइत, आइत रे, आइत रे बुढ़न जी, आइत, आइत। आई, आई बूढ़ा तोरे ऊपर। तुहू एकदम से पगले चुड़ैल लागत बाटू, हमरे ऊपर का करे आइबू बूढ़ पुरनिया। हे चुड़ैल बहिनी, केहू के ऊपर ना आओ, छोड़ देउ हमरे बड़की जिज्जिक। जहाँ से तू आई वहीं चली जाओ, हमरे बड़की जिज्जिक छोड़ दियो। अच्छा, ऐसे छोड़ दी तोरे बड़की जिज्जी कहिया? पहले हमें कुछ खाए के दियो, खाए के। मुर्गा खाबे हम, 1.5 किलो मुर्गा। हाँ। खाए के चाही ना तुहें कुछ? रुको, हम लइके आइत है। चली दादा, कोनो बाबा बा से लवांग वांग झरा के लई आई, खवाई दिए का। तुहें खाए के चाहत रहा ना, या ले हम लई आए हन, बा मुँहा खियाइत है। बा मुँहा बा, बा। बड़की जिज्जी। अरे राम, मुड़वा उड़वा काहे इतना भारी लागत है, जैसे लागत है कि अब फाट जाई। अरे ललका, दखिनहा, अम्मा, तोहरे सब कब आई यहाँ? हमरे कमरवा में हम नाई जान पाएन। अरे मोर जिज्जी, तोहरे ऊपर जौन खतरनाक चुड़ैल लपटियान रही। दादा रे दादा। का? चुड़ैल? किस चुड़ैल उड़ैल? कब लपटियान रही हमरे? तोहरे माई भुतवा के लपटियान रहा भतार काटो। यतना तू नौटंकी बाज हयू? तुहें का लगा हम ना जान पाएब? कोनो बाबा वाबा से लवांग वांग ना झराए हन। हम तो वैसे देखे चाहत रहन, कौन भूत हो, कहाँ भूत हो। नौटंकी बाज, ई कैसन बोलत ही अम्मा? हमरे तो कुछ यादे नहीं है। मटका भैंसियो, बहुत पाठ पढ़ावत ही हम्मे। भले नहीं पढ़ी लिखी है, लेकिन वतना बुद्धिया है हमरे। जौन लवंगिया खवाए हन तुहें, उ कोनो बाबा ढाबक नाई रहा, घर ही में की लवंगिया रहा। तू हमरिए समनवा नौटंकी करत रहियो। अरे अम्मा, हमसे गलती होइ गई, हम्मे माफ कर दियो, अब ये गलती कब्बो ना होई। अरे हमार अम्मा, एक हफ्ता से तू नौटंकी करत रहियो, जौन एक हफ्तावा तू नौटंकिया किहे हो ना, अब तू 2 महीना अकेले कमावा करबियो। हमार दोनों पतो झनकिन इतना परेशान भइन, अब कुल कमावा तू ही करबो। अरे अम्मा, यस ना करो हमरे साथे, हम कैसे अकेले बनाइब खवाइब? अरे अम्मा, माफ कर दियो हम्मे। भैया बाबू लोग, कभू भी फैमिली में झूठ नाई बोले के चाही। अगर हमार कार्टून पसंद आए होई तो हमरे चैनल का सब्सक्राइब किहो, शेयर किहो और हमरे चैनल का नाम हो संध्या कार्टून चैनल। मिलते हैं एक और वीडियो के साथ, तब तक के लिए राम राम।